इनके सबके तनिको ना सोचेन कि हाँ, अबे जी जाई, कम से कम 10, 20, 50 साल जी, हमार पतोहिया जवन हो संभर जाए। नाही, ओने से एक लूट लाग रही ऊपर जाए के, आफत आए रही, ऊपर जातन, ऊपर बड़ी सुख मिलत बा ओने से के, बड़ी मरे के शौक लाग रही, मर गयन जवन दन्न से। बहुते गुस्सा लागत बाटे इनके सबके ऊपर। एक देवरान लिए बियाह गवन कई के, अउते बा चूल्ही बार लेस, कौनो मतलबे नाई बा। हमार एकदम जिंदगी नाश होइ जात बाटे। हम गोरू देखी कि चउआ देखी कि रसोइया देखी कि आपन लड़िका खेलाई। एक ठे लड़िका हमार उहो बेकदर भा बाटे। हम एहर ओहर दौड़ दौड़ काम करी त लड़िका हमार मनमानी अकेले रोवे। अब करी त का करी, बतावा? जेकरे बाटेन ओकर त देखत हन, ओके कौनो टेंशन ही नाई बाटे। उ मनमानी अपन जौन मन कहत तवन करत बा। इहाँ हम बजारे तक जाए बदे यहाँ की जात हई। अब लड़िका लेहे ले हम वहाँ पंपापुरी जाई बजारे पैदल। ओनहु बाटेन बियाह कइ के लिए यहाँ लड़िका भाई एके छोड़ के चल देहन। ई ना जानेन कि हमार माई ना है, हमार बाबू ना है, त हमार मेहरारू कैसे रहे? जिंदगी एकदम नाश होइ गई इनके घरे बियाह कइ के। चला आवा भैया, आवा चली, चला चली घुमाई देई तोहें तनिके, तब चली काम करी। आवा। जेकर सास ससुर बाटेन ओकरे बड़ा सुख बाटे। हो देखा, देखा, बुढ़वा कितनी माया बाटे। ओकर बुढ़वा बैठ के ओकर लड़िका पोल्हावत बाटे। आ उ इतना ठाट बाट में चमकत रहत है, इतना ठाट में रहत है। बुढ़वा बेचारा केतना दूर दूर रहत, बाकी बुढ़वा बैठ खिलौते रहत है। कतौ कुरकुरे लिया के दे, त कतौ बिस्कुट लिया के दे। अउ भैया बच्चा कह के चोचलाई चोचलाई बैठ के खिलौते रहत है। देखा, बुढ़वा के देखी त जब ना हमरे अँखिए कहीं खून चुअत है। अगर हमार बुढ़ऊ रहतेन त हमरो लड़िका देखतेन त हमहू काम कइ लेइत। जा, तोहू सब अत कइ देहा जवन चला गया पहिले। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में। बहुत तेज जड़ात हवे। का दीदी? ते हमर बच्ची के देखा करते हैं, जाई कोयर बार ले। कोयर बार ले का? हाँ, ले, ले। तो तोर हम ले ले ठीका का, हाँ? लेके मुँह थमा देबू लड़का, हमें ना काम धंधा हो गए। लेके दीदी धाम ला, दीदी कोयर पाले जाती। अपने भरोसे गाय गोरू पाल ले हो, लड़की लड़का अपने भरोसे पैदा कर लो हमरे। अरे तनकी ले ली त कान में कोयरा बालक को बाल लेते त आवत है लेबै ना। फुर्सत ना, फुर्सत ना, निकल, निकल। हाँ? बड़ी आई नहीं है, दीदी ले ले ले। फुर्सत ना है, निकल आएंगे से। अरे बहनी, खाली है तो बैठी है, का इतना खाली, खाली ना बैठली, नमकीन खाती। हाँ? देखत ना हूँ। तनके दू दाना खियावा करा, बहकाए रहा, हम बाल लेते आवत है ना। बड़ी आई नहीं, 5 रुपया के नमकीन, दू दाना खियावल करा। 1 रुपया मांगे जात ना दे तू। का जानी कहाँ ऐसन बैठाए रही नंगिन। निकल, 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 निकल। नंगिन, नंगिन, हमरे दुआरी आके नंगिन, नंगिन मत कल करा। अरे निकल! ठा, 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 ठा। ऐ नहीं है दीदी, दीदी करे। भगवान करे ऐसन देरन केहू साथ दुश्मन रहा, एहू न मिले। ए, निकल! हर गई है हरामजादी। जबान है घींच लेब राखी लगाए के सट दे। ले, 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 करथी नहीं कि बड़ी नहीं। इतना खिलाई लड़किया, दिन भर लड़के खिलाई इनकर हम। तनी से आपन न शरीर देखी। अरे कौने डरिया पे हो, कौने डरिया पे हो, सुगना हमार की जोगी क मनवा पागल भइले। ई कहाँ रामायण होत हो बड़ा? अरे मोरी माई, तोहरे लाज शरम नाई लगत ह? हई बैठ के उ का हमार बिटिया करत हउए? वो लड़का के ना ध्यान देत है? खेलत त बा। खेलत ह। खाए बदे बस खाली तीन थरिया बाय, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अरे बुढ़ाई में कम से कम का इतना अत कइले बाय, बिटिया बेटवा त देख सकाला। और के देखता? हाँ? कबरी देखत है, तोरे लाज शरम नाई दिन भर त खिलावत है, ऐसन का दू खिलायब डाँड़ बा, जवन संझा सबेरे आठ ठे रोटी खात है, 10 ठे खात है। लगत है तू बुढ़ाबन करबू। हम बुढ़ाबा न करब, बुढ़ा तोरे मत नहीं से ना करब, तोरा लाज शरम नाई लगत है। हमार लड़का यहाँ बिटिया मत देखा, अरे मोरी माई, इनके देखा, आवा तो हम देत हिला संझा सबेरे खा तू चार थरिया, तो खियाई इतना बढ़िया से खियाई ना कि तू याद करबा। रोवा तो, चुप रह भैया, चुप रह, चुप रह, चुप रह। दिन भर खिलावत है तबो कम हो, दिन भर खेती गृहस्थी, गोरू चौआ, सारा काम हमही करत है, तब ई पतोहिया चार ठे सुनावत रहल हमें। तो दिन भर बतावा। में कदैया खाला? एक दांत खाईला। एक दैया खाला। खोरकिया याद कर ला, कितना जना तो कमाई खियावत हऊ। नहीं, तू कमा के रखले है। हाँ, तो और का? बेटवा हमार कमाई कमाई भेजत हो, देत हऊ। हाँ, बेटवा अपने खियावे के रहत कतौ से लगत हो कि हकालू देतू तू। अच्छा। ऐसन बतियावत हऊ। बतावा, 2 मिनट लड़किया भुईं का उतर गया, आए के कप, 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 कप करे लगिन। अरे शीत ना लगत है, उ लड़की जाड़ा पाला में बच्चा हमार उहाँ हउआ। देखत है, देखत रहे ना, बैठ के नल्ली खात हौ। नल्ली खात, खरीद के लिया के देला नल्ली। जब तोहसे बची तब ना लड़का लड़की खाई, तोहर तो भरता ना हो। का दिन केतना तोहरे पेट ना भरल बा, मड़ार भरल बाटे, जैसे बुढ़ात बा सस्ता खुरकिया बढ़ल जात बाटे। हाँ, हाँ, आई जाई तोहरो बुढ़ाई समय, तब समझ में आई। हमार बुढ़ाई रही उमर नाई देखत हऊ हमार, बैठ के खाए के समय हो, त काम करवावत हऊ हमसे। कमा तू हर जोतत है? काहे नाई जोतत है? तू जाके का करत है? एक लड़का कुल हमही त करत है। हाँ। तू करत हऊ का? हाँ, भैंस गोरू गइला है ना, तो गोबर डाल देला, पानी ना देला। हाँ, त और के करत है? तू त खाली घरे में बना छाई के बस परल हऊ। चला तो झाड़ू मार लेवल करा, बर्तन माज लेवल करा, खाना बना लेवल करा, जब हम भरमा करब। बस अब इहे कुल हमें करे के रह गइल बा, उहो कह देब हम। कइले भाया, अपने बस खाली पेटे के तोके खियाल हा कि कहाँ पेटे के नाई चार दाएं खात है। नहीं। अरे, दू लिट्टी संझा खात है, दू लिट्टी सुबेरे खात है। दू में तोहर भरल ला कहियो? मोटकी मोटकी लिट्टी चाहला कि तनी मोट मोट देह त तनी गुदगर रही पेटवा में। जा हे भगवान, तू ही देखा। आ, तोहा बदे भगवान हन, हम बदे शैतान हन। भगवान का आँख फूटल है ना, नाई देखत हन कि बिटिया बेटवा कैसे स्थिति में है। अच्छा, पकपका जिन, अरे ओके बैठाए दा, हम देखत ही, जा खाना लियावा। जाके पहिले गोरुआरे कोवन नावा, पानी नावा, गोबर उठावा, ओकरे बाद में जब खाना बनावत है, तुरंत बिटिया बेटवा देख चुकल है। जात है, हम गोबर उठाए के आवत ही, तुरंत खाना चाहिए हमें। गइल पौआ के पायल ए निरहू, कमरिया कई देहल घायल ए निरहू। इतना गोबर बे बतावा, चार दाएं सुनाए भाई। अब इतना गोबर उठाई हम, बार बार इतना इतना उठाई? बतावा, सहगर रात उठावे के खातिर तो उठैबो करी, लेकिन ए तनी भर गोबर हौ, का का उठाई? रात उठैबे न करब हम, जब सहगर हगिहें तब उठाई। तो देखाते ना हो हगे हैं, कहाते हैं गोबर हगे हैं। को है बुढ़ऊ, अबहीं तार गोबर ना उठल? कहाँ हो गोबर उठाई? कहाँ तोर आँख फूट गल, तोर आँखी ना लौकत हुआ? हाँ। उठावा चुप मार के ये गोबर इतना उठाई। गोबर उठाई? बार बार गोबरवा उठाई, अबहीं सुबेरे उठाए रहे। चले लड़किया बैठाए के आहे, अकेले रोवत न होए, नहीं भले। बार बार खुरकिया हो ना, बार बार रसनवा हो ना। ई बतावा पहिले, अगर ना करे को ना, चल जइता कहीं घर दुआर छोड़ के ना, तब्बो हम सकून से रही। तोरे रहले न रहले हमन ना कौनो फायदा ना। देश के बुढ़वा लायक हन, हमार त नालायक हन एकदम से। जब बुढ़वा के कदर न करबू त चलते जाबे करिहे कतौ। कहिया जइबा? न मरता बाया, न माचा छोड़ता बाया। हमार जिंदगी नरक कइ देला एकदम से। अच्छा, जा, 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 उठाओ थे, जा, जा, हम उठाओ। चुप मार के उठावा ना, बताओ थी। आओ, भर उठा के हट जाए। बतावा, तनी से गोबर है, एके उठाओ बदे। कहो, अपने बुढ़वा की इतना खड़ी खोटी सुनावत बाटे, जैसे जनात बा ससुर नाय दुश्मन भव दुश्मन, इहे हव देखा, उ का जाने जेकरे नाय हन, हमार दर्द तनी केहू पूछे, हमरे नाय हन, हम केतना परेशान होत हई कि केहू अगर रहत दुआरे बैठा, त हम डोली त कतौ ताला कुंजी न हेरे के होतै, लड़िका न ले जाए के होतै, बाकी ओकरे बाटे अइसन दुरदुरावत बा, अइसन झिनझिनावत बा। भगवानो बड़ा अंधेर तू करत ह। हमार सास ससुर पहिले तू बोलाइल ह, वो सब सौखा रहन जाए बदे। आ एकर बुढ़वा बा, त उ देखा एतनी छुछमाछर बा, बुढ़वा कदरई नाय करत बा। देख के त हमरे बड़ी दया लागत बा। का करी, एतना दुरदुरान दुरदुरावत बुढ़वा का। अगर बुढ़वा काश हमरे घरे रहतै, तब त हमें बहुतै सुकून रहत, खूबै सेवा करित, अउर हमार घर दुआर बैठे बैठे देखते न, हमार जहाँ मन कहत हम डोलित फिरित मस्त एकदम रहित। चली देखी तनी बुढ़ऊ के हाल समाचार पूछ लेई। उठावे के कहत है न रे, सैगर हगे रहत त कहबो करतिन, उठैबो करी। तबहीं सुबेरे उठाए है, तब तक इतनी पार फेर कह देन उठावे बदे। अरे का कक्का, का करत है? जब देखा तब कुछ न कुछ तू खुरकुन्नतई रहत है। का करी पतोहू? और हाल समाचार बतावा। ठीक बा। हाँ? ठीक बा। कक्का देखा। जियत है, जियरा जियत बा। ठीक त नाहीं लागत है कक्का तू। का भल पतोहू, ठीक है हम। हैं? नून रोटी खात है, परा है, जियत जागत है, कुछ दिन और चलब। हम तो देखत है कक्का बड़ी दुर्दशा तोहार बाटे। का दुर्दशा बिटिया, जब जे जाने ते जाने कि अरे हम आवत रहे, देखे तोहार पतोह जवन दुरदुरान तोहे दुरदुराएस, एतना दुरदुराएस, ओतना साथ दुश्मन केहू रहे, ऊ ना दुरदुराए। नाहीं, पतोहू हमें बहुत माने ले। हाँ? अरे कक्का, अब ये कहबा, सही बात, माई बाप उहे होबे करत हन। लड़के अगर हग मूत देहे त का करी, जांग कटाई देइहें, उहे हाल देखा, इनकर देखा, इन कहत हन पतोह ठीक बा। अब पतोह, काहे कक्का, काहे झूठ बोलत हा? अरे बच्ची, अब कुछ कहे कहवावा में रह नाहीं गयल हौ। हाँ। अब का कहीं तोसे, अब जौन ह कुल हमही के झेले के पड़ी। एक बात कही कक्का? बोला। अगर बुरा न लागे तब कही। पतोह तोहार बहुत दुर्गत करत बा, हम देखत हई। अब ओकर नाहीं पतोहू, हमार सेवा अरे तू बतिया हमार सुनबा पहिले। सेवा ना करत बा, हमसे झूठ जिन बोला, हम अपने आँखी देखत हई। तू एक काम करा, अगर ओके सुधारे के होई तब। देखा, हमरे सास ससुर नाहीं बाटेन, हम जानत हई का होत है। बुजुर्ग अगर दुआरे बैठा रहत हन, तो ओकर केतना बड़ा अथुआ रहत है घरे। और उनके बाटेन, तू बाटा ना, तो उनके कुछ समझ में नाहीं आवत बा। तो दुरदुरावत हइन ना, तो तू चला हमरे घरे। नाहीं बिटिया, न रहे दे हम तो। अरे, अब यही है, तू कहा हम ना रहब, जब तक हमार सेवा सत्कार ना करते, तो जे हमार करे, हम वही के लगे रहब। तू हमरे घरे चला, कुछ नाहीं कक्का, उन दौड़त के हैं, तोहार गोड़ धर लिया जइहें अपने घरे, जानता? हमरे घरे रहा, हमार लड़का देखा, हम तोहें बढ़िया बढ़िया खाना बनाइब, तीनों टाइम खियाइब, और मीजब दबाइब, कुल करबे कक्का। और जब अकेल परिहें, लड़का देखिहें कि कोयर नहीं है, कि कोयर बलिहें, जब उन्हें अकेल करिहें, और कतौ जब डोलिहें ना, घर में ताला जब मरिहें, कुंजी हेरा जाए, कुंजी जब हेरिहें ना, तब उनके समझ में आए कि बुढ़वा कितना काम का है। तब तू हमें रखबू का अपने घरे? हाँ, चला, हम तो कहते हैं। सेवा करबू हमार? अरे, खूब सेवा करब। चला, हमरे घरे तू हाथ जोड़ के एकदम बैठ जा, हाथ एकदम धोए धाए के साफ कइ के, खटिया पे खाना, खटिया पे पानी, आ देबै, आ देख ला, मान ला अगर उनकर ना बुद्धि खुले, तू हमरे घरे रहा, अगर उनकर बुद्धि खुल जाए। तू अपने घरे हमें खिएबू, पिएबू, रखबू? हाँ, अब ला कक्का, अब यही हौ। झूठे कहा तू। जा तब मरा उहीं, मरा जाए के। तू मजाक बनावत हू हमार का? हाँ, देखा तो हम खुदे परेशान हई। अब तो तोहे हम हनुमान जी इतना है, सीने फाड़ के दिखाई देई। हमरे सास ससुर ना हन, हम कदर जानत हई। अबे तू जियत है, तोहरे पतोह कदर ना मालूम बा। अब तोहे उहे चीज बतावत हई, तो मनते ही ना है तू। तब तू हमार सेवा पानी करबू? अरे बिल्कुल। तू हमरे तरस खाई गऊ। अरे कक्का, तरस वाली बात करत है, हमरे इतनी दया आइगे, इतनी दया आइगे, बतावा। हम इहे सोचत है, काश तू हमार ससुर रहता, त हमें कितना सुख चैन रहते। आज से पतोहू हम तोहार ससुर। अरे हाँ कक्का, तू हमरे मन से एकदम बात छीन चला, चला। हमरे भूख लगल, हम पहले खाना अरे चला, हम खाना बनाए के धरे है, चला तू पहले घरे तो हमरे। आवा कक्का, हमरे घरे तो कौनो चीज के कमी होत चला पतोहू, चला। खूब सेवा तोहार करबे हम, चल। कैसन दीदी कक्का के लिया के जात हइन? आ जात हइन, कौन हमसे का मतलब बाटे? जाए दा। बतावा, एकदम उबिया गइल हिला हम, लड़की एकदम रोवत ह, बच्चा मा चिल्लात ह। ई बुढ़वा पता नहीं कहाँ गल, गल मर गल होई। देखो कहाँ छुपौनो। बैठला बैठला तैसे रोबा करबू ना, जाए देखी कहाँ हन फुकौनू के खोजी। आज अगर उन मिल जाइए ना, फूक दे बरी जाइए, एकदम उबिया देले हन जवन ना। हे देखा, बुढ़ऊ का गोबर वाद देबा, थरिया याद देबा, फेंक के कहाँ गायब हो गई ना। ना तनिको कोवर बा, ना पानी बा, ई पड़िया इधर बाटे, बकरी उधर में में कइले बा, लड़का उधर चिल्लात बा, बच्चा। बतावा, हम कहाँ खोजी, मर गल का बुढ़वा, कहाँ चल गयल? हम कवन ची, कवन ची करी, नन्ही क बच्चा कोरा में लेके? बतावा, हम का का करी, बहरे करी कि भीतर करी, लड़का खेलाई कि आई ई कुल करा? हमके खाना भाई बतावा, खाना बनावे के बा, बर्तन माजे के बा, कोवर काटा करे के बा। ई बुढ़वा के पता ना बा कहाँ चल गल। अगर बुढ़ऊ मिल गइलन ना, तो आज उनके हम बताइब ना, खइले बिना अब रेतब। एकदम उबिया देले हन ना, एकदम। बुढ़ऊ कहाँ गइला है? बुढ़ऊ मर गइला का? हैया हो गइल होई, कतो गइल होई, ये दुआर उधर चाटा गइल होई, चटनो। अरे दीदी, कैसे अर्रात हो रहा तू? बुढ़ऊ कब है? बुढ़ऊ कब है? हाँ? अरे रानी, मोर गोबर आइले ना उठावा। देखा तो हमार लड़का कितना चिल्लात हो, हमार बिटिया बहुत चिल्ला हमार। जरा पियौले ना हो का ओके? का का करी, घरे में का करी कि बहरे का करी कि कोवर काटा जुटाई कि खाना बनाई, ओने सूत उठ के ना लड़कवन के तरह भूख लग जाला। अरे बूढ़ पुरनिया हुन भूख तो लगी जाई, बुढ़वन के भूख जवन होला पुरनिया हो ना, लड़कन के नहीं लगाइले। ठीक है, लड़कन बत्ती लगला तो कम से कम बच्चा तो खिला सका ना, बच्चन के संभाल तो सका ना। अरे बहिनी, कैसन स्पेशल अथुआ में उठत हो? उहे देखा, बुढ़ऊ आलन ह, करी कहाँ गइलन, मर गइलन, कत्तो देखलू उधरिया, जात उधर ना का बगीचा उगीचा ओरी कत्तो। बुढ़ऊ? हाँ। अरे बुढ़ऊ था, छोटकी दीदी के ऐसे पकड़ के लेके जात रहनी। जेठनिया है। अच्छा, तोर छोटकी जेठनिया की है? हाँ। ऐसे पकड़ के? ऐसे, ऐसे डाल के कहथिन, "चला, चला।" तो हम देखले, हम कहे, "जा, सोइन कौनो काम से गयल होइहैं ने।" तो ऊ का करे लेके गइली ना? हमें ना पता। हम तो देखे, ऊ दीदी लियाए के जात रहनी, आ जा दे तू, कैसो जान छूटल बुढ़वा से। सबेरे सबेरे चिल्ल पो तोर दुआरी फोए, कतो खाना बिना, कतो चाहे पानी बिना, आ जाए दा, आराम से बनाए खाए के ठाट भर रहा अपने घरे। हट तू बहनी, हमार इतना बड़ा संसार के देखी, हम लड़का संभारब कि बहरे के करब, का करब? तई हम चलत ही देखी ला ना, उ कहाँ है लेके गई। जा देखा अपन, खोजा वहीं बुढ़वा के। ला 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 लोरी, दूध का कटोरी, दूध में रहा बतासा, दादा तोहार करे बता तमाशा। आज से तू हमार पोती और हम तोहार दादा। तोहार मम्मी खाली कुल काम करे, अब हम तोहे खिलाई। खेलबू ने? हाँ, तू खाली खेला बैठ के। हाँ, हाँ, पतोह, हाँ, पतोह। पानी खाना खाइला। खाना लिया पतोह? हाँ, हाँ, हाथ धोला। लिया। हाथ धोवा, खाना खा पहिले, कुल छोड़ा भौजाल। को ए बुढ़ऊ, ई खनवा अपने घरे ना मिलत रहला, इहाँ तू खाए अइला है? तू के हऊ? के है? हाँ। तोहरे आँखी से ना लौकत है का हम के हइला? ना तो हम ना पहचानत ना है। पहचानत। का कइलू हो कि हम ना पहचानन? कैसन बुढ़ऊ? ई के हो? हाँ, हम का जानी, जब तू ना चिन्हत है, हम का जानी? कुछ मांगा इनका, खाना चाहतो का, रोटी देते चला जा। आ? ऊपर आता का? ढेर तोरे नाहीं लौकत ह। हाँ, हाँ, तोरे आँखी ना लौकत ह का? अरे उधर बिटिया रोवत हउए, चल के ओके खेलावा। हम अरे हम कौनो काम के ना आई, तू जा। हम कौनो काम के ना आई। अरे तोरे ऊपर बोझ रहे, तू जा, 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 जा। अच्छा, हमरे ऊपर बोझ रहला? हाँ। कहा? तो कैसे हमरा बुढ़ऊ के तू लिया के चली अइलू है? हे, हमसे का कहो कहो करत हऊ तू? तो काहे तू लिया के अइलू? तो गोबर उठावत रहना ना, तो काहे तोरे दरवाजे कैसे कबो ना आवत रहना, आ जा गई बच्चा रहन का हम उठा लिया है, हाँ? हम अपने साल है। अपने साल, दूर, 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 छिन, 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 दूर, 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 दूर आवत रहू कुकुरेन की ना, वो चला आइन त का भा? को? का हो? तू कैसन हमरा बुढ़ऊ के बहका दिहू? कैसन तू हमें कहो कहो करत हऊ? अपने बुढ़ऊ से पूछा काहे का आयन है? हैं? का अइला बाऊ? हमार मन। तोहार मन तो ऐसे तो रोज ना तोहार मन रहला। आज तू यहाँ कैसे चलीला और कबो आला ना? जब दूर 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 कुकुरे के न्याय दूर दूर आइबू तू अपने ससुरे के, हाँ। तो केतना बर्दाश्त करिहे भाई? हाँ, तो ई बतावा। हाँ। हम दूर दूर आवत हिला, तू देखा गइला लू? अरे हम देखत रहे, लेकिन हम करबे का करी? उ तो कक्का साई संजोग मिल गयन, हमके हाल समाचार ठीक बा बताएन। हम कहे, "भाई, तोहरे घरे एक मैटर बाटे, अगर हमार ससुर रहते त हम तो ऐसन सेवा करित, ऐसन सेवा करित।" कक्का कहेन, "हमें अपन ससुर बनाए ले।" हम कहे, "तू चलत, हम तैयार है भाई, एमन हमार कवन गलती बा? हम लिया आए है, बनवत है, खियावत है, सेवा सत्कार करत है।" अब तो हाँ, अम्मा बनाओ खियाओ ना होई पतो, तू जा। अरे चला, हम का का करब, हम बिटिया बेटवा देखब कि घरे में का करब कि बहरे का करब कि कोवन नाइब कि बर्तन माजब कि घास कोर करब, जब का का करब? ई बतावा तू। का बोला? वो दिनवा हम आवत रहे, शायद संजोग नजर पड़ गई हमार। हाँ। बुढ़ऊ के ऐसन दूर दूर आवत रहू, ताई मर जाते तब ठीक रहा। तो तोरे रहे हमें कौनो फायदा नाई बाटे, कौनो काम के न काज के, दुश्मन अनाज के। इतना तू दूर दूर आऊ, इतना तू दूर दूर आऊ कि बुढ़वा अगर न रहत त हम सुकून से रहित। हम सुने हमरे बड़ा दुख भा, लेकिन हम कहे, "भाई, अब हम का कह सकित है?" अच्छा, दुख भा ले से बहका लिए लू। अब हम बहकाए ना, तोहार करतब जाने भाई। तू का करतब करू, बुढ़ऊ चला आए। छोड़ा करतब मरतब जिनका, चला बा उठा। हाथ लिया नहीं, हम ना जाब, हम ना जाब पतो। अरे झूठा तोरे कपारे बोझ भरले, हम का करे लिया जात हो, मैं दू रोटी बना के देवे के पड़त रहल है, वहीं रहे, तू जा, हम यहीं रहा। बा कि बहस करबाई है आके। नहीं, हम ना जाब। एकर बिटिया बेटवा ये कोरा बैठौले है। हाँ, हमार लड़किया गन्हात रहल का? गन्हात रहा, दिन भर लादे रहत रहे, कहा तो अबहीं हुए तोहार अकड़ नाई गइल, हम ना जा, तू जा। अकड़ का, कै दिन रहबा दूसरे घरे? कै दिन अरे हम जिंदगी भर रहा, तू जा। काका, तू रहा चाहे तू जबले जीवा, हम तबले तोहार सेवा सत्कार करब। सेवा कइले बारू, केतना सेवा करू, बताई। अरे चुप रह, तू कुछ शर्म कर, तू ससुर भाग के आए भैया हमरे यहाँ, तू लजात नाई बाटू, कवन करतब करे बाटू, आई हो बतियाए। आज समझ में तोहरे आए के उनकर जरूरत का है? चला बाबू, चला। हम ना जाब। अरे चला, हम लड़का ले ले छेड़ बकरी देखब कि खाना बनाइब कि का का करब बच्चा लेके कोरा में, हम बतावा। त कुछ ना करत रहे ना। चला कि ना, ऐसे बहस करबा दुनिया भरे का। नहीं, हम ना जाब, हम सिफारिश करबा उले बाया। हम ना जाब अब, हम ना अरे जाब। चला, उ रोवत हो ना, खोजत हिला कब कब। अरे तो हम कहाँ खिलावत रहे, तू तो हम खिलौते ना रहे ओके ना। चला बाबू। हम ना जाब। तू ना बुढ़ऊ के। अरे बहिनी, हम बान्हे है का? तोहरे अखिया से ही खड़ी हऊ, तू देखतू काहे ना? चल, इनके पीछे उठा, उठावा, रखवा। नहीं, नहीं, छोड़ा, छोड़ा। चला, उठा दे। तू तो मार नहीं, हम ना जाब। दूर करे रहो, तू करते ना हा कुछ। हमार खाली जान खाए रहा था बिना मतलब, न लड़की देखा, न लड़का देखा, तू कौनो काम का नाई है। तो बहनी, आज तुमसे कैसे जरूरत लग गए इनसे? काहे ना जरूरत रही? हाँ, पतोहू कहा ना, चार बार चापत हन, आ दुई बार दुई रोटी फुल्की फुल्की भरे के देत हन खाली। बतावा, तू पुरनिया पेट निहारत हऊ। तोहार पेट भर खाना ना देत रहे? देत रहू जौन बताया जान। बुढ़ऊ। जौन देत रहू, अघात रहे हम। आ? हाय, सुखा खाए में नीक लगता, करैला के भुजिया दो रोटी। हाँ, हाँ, उतने बहुत है। ए देखा, तोसे एक बात बता दी, सुन ल कान खोल के। बोला। अगर प्रेम से मिलत ना, त नमका रोटी जवन होत, वो अमृत होइ जात। का समझत हऊ तू? अच्छा, इनके हम मतलब गरिया के देइला, मार के देइला, कुल करके देइला ना। भाई, अगर सही से तू खियाए पियाए हो, तो का करे, नहीं ई दिन देखा ही होता है। बहुत तू देखा, बहुत बोलत हऊ। जब दो चार दिन हमरे यहाँ रह गया ना, अकेले खूब छपटियानू है, जब नाई कई पाऊ है, तब आऊ है हेरे। इतना दिन नाई हेरू, कहाँ मरा जियत है? काहे? हैं? खोजत त रहली है, ए घरे, वो घरे, हिताई पता कैली। ई तो तहार देवरान एस रहल बेचारी बता देलिस, नहीं तो हम कहाँ कहाँ खोजी। अच्छा, जब परेशान होइ गयो, जब ना कुछ चला है, जब हैरान होइ गयो, तब बुढ़ऊ के जरूरत समझ में आई गई तोहरे ना। बुढ़ऊ के जरूरत के नाई रहला हो? हैं? काहे तू ऐसे कहत हो? इहे चीज ये तो है, पहले सोचे के चाहत रहा कि हमार पुरनिया हमरे घरे के शान बैठा बा, सिंगार बैठा बा, हमार घर जवन है कि सजा बाटे, पुरनिया हमार दुआरे खटिया बैठा रहत है। आज तोहरे के समझ में आवत है? हैं? हाँ, हमरे समझ में आ गल। जब कतौ डोली होबू, ताला मारे बदे चाबी हेरे होबू, चाबी न पाए होबू, तब तोहार दिमाग काम करे होई। बुढ़ऊ अगर रहते न, तो दुआरे बैठा रहता, तो हम खुल्ले छोड़ के चला जाइत ना। सही कहत है ना? हाँ, सही कहत हो। बस। हाँ, तो भाई, हम देखा बांध के ना रखे है। कहो कक्का, हम तोहे बांधे है? नहीं, नहीं, चला बाबू। नहीं, हम ना जाब। चला कहो। जाए दे, तोहार दाना बची, पानी बची। चला बाबू, चला, चला। नहीं, हम ना जाब। चला। नहीं, हम ना जाब। ना जाइबा? नहीं, तू जा, तू जा अपन देखा। चला बाबू, चला, हमसे गलती हो गल, अब ना ऐसन गलती करब, चला। नहीं, नहीं, तोसे गलती ना भइल, तू बहुत सही कहलू, हम बहुत बढ़िया जगह पे आई गेली। नहीं, हमार दिमाग ना काम करत रहल, बचवा रोवत रहल ना, एकदम टेंशन में रहली, चला। नहीं, बचवा तोहार ना रोवत रहा, तोहार अकड़ ज्यादा होई है। समझ ला, सोच समझ ला, हमरे ओर से भाई कौनो बात ना। चला बाबू, चला। नहीं, हम ना जाब भाई, हम ना जाब। हंसत भाई बुढ़वा न मानी का। चला बाबू। नहीं, हम ना जाब। तोहार रोटी बचत है, तोहार काम कम करे के होई, तू आपन लड़िका देखा। तेरा कान पकड़ते, आज के बाद कब्बो न कहब, तोहार दूनो टाइम खाना देब। था लग गई बुढ़वा का होलन, हाँ? हाँ, पता चल गल, बिना सास ससुर के घर दुआर ना निक लगला। चला। अब वही के चला आए ऊँट पहाड़े के नीचे, अबे तक जानत रहन कि हमही ऊँच बाटी। चला बाबू, उठा, उठा। अला पतोहू, हम आवत जात रहब। चला कक्का, ठीक है, तोहार लड़का बच्चा हन, घर दुआर हन, हम ई थोड़ी कहा छोड़ दे। भाई, तोहार जवन दुर्गंध होत रहे, हमसे बर्दाश्त ना है। बैठ बच्ची त। चल, हम जाते दीदी, जवन गलती ना गलती बोली, माफ कर दे। जा बहिनी, गलती का है, अगर साँझे के भूला, अगर सबेरे के भूला, संझा घरे आ जा, तो ओके गलती ना कहा जा। बाकी बूढ़ पुरनिया का, गार्जियन का कदर करू अब से। नहीं, कब्बो ना। सबका अपने अपने जगह बहुत बड़ी अहमियत होत है। बात तो सही कहलू है। नहीं रहना, उनका कमी हमके महसूस भइल है ना। उ चीज हम जानत है, हम इतनी बेला अकेल है, हम जानत है ने, इहे चीज ये हमहू बड़ा खला तब कक्का के लियाई आए। अब आज जब ऐसन करे है तो तोहार दिमाग खुल गया। अगर शायद हम न लियाई आए तो तू बहुत अनादर करतू बुढ़ऊ के। नहीं, अब आज के बाद हम कबो बुढ़ऊ के कुछ न कहब, समय से न खाना बना के देब, बस खाली पुरनिया हमरे दुआरे के बैठल है, हमरे घरे के टाटी रही है। अच्छा, आइ गे दिमाग तो। चला बाबू, चला। चला पतोहू, आवत जात रहा। चला ठीक है कक्का, जा, जा। बतावा, चार दिन बुढ़ऊ दुआर का छोड़ेन कि तीसी की नाई नाचे लागिन है, पटपटाए लागिन है। आखिर आय समझ में ना कि बूढ़ पुरनिया का होत है, इतना अनादर करत रही, इतना अनादर करत रही, आय के समझ में। चला, भला खियाल तो होइ गया, जा, दिमाग तोहार काम का ही नहीं, बुढ़वा की ही राख ले, खूबे पटपटातू तू, हर जा हव। इतना पता न कवन सहूर सीख सीख आए हैं, सासू ससुरे का अनादर करत हिन। जा, आवा, चला चली, आवा।